बड़कई दीदी, एमा सब्जी मइहाँ कढ़ी का पत्ता काहे डारिया? वो क्या है ना मोटका, इसमें कढ़ी पत्ता जरूरी होता है, बिना कढ़ी पत्ता के सांभर बनता ही नहीं। अगर इडली बनती है तो सांभर जरूर अच्छा लगता है उसके साथ, और सांभर में अगर कढ़ी का पत्ता ना पड़े तो बेकार। अच्छा अच्छा, ऐसा है। हम पंचे तो कढ़ी का पत्ता खाली कढ़ीन मा डारी थे दीदी हो, हमका पता ही नहीं रहा कि सब्जीवा मा परत है कढ़ी का पत्ता। अरे तो हुआँ बम्बई मा परत होई, अब हियाँ तो भाई नहीं परत, तो हम पंचे नहीं जानी थे। अरे कढ़ी का पत्ता किसी भी चीज में डालो, कोई भी चीज फ्राई करो, आलू फ्राई करो, कढ़ी बनाओ, सब्जी बनाओ, किसी भी चीज में डालो, कढ़ी का पत्ता की खुशबू तो बहुत अच्छी लगती है। हम लोग तो बम्बई में खरीद के लाते हैं कढ़ी का पत्ता कितना सारा, और फ्रिज में रख देते हैं, फिर ऐसे फ्राई कर करके डाला करते हैं हर चीज में। चलो अब आप लोग इडली और सांभर खाओ और खा के बताओ कैसा बना है। अरे बम्बई वाली मौसी, बहुत बढ़िया बना है, बहुत बढ़िया। का कहत वही का नाम, इडली या सांभर, बहुते नीक लागत मौसी हो। आउ दे ले अब्बे अब्बे। हाँ, क्यों नहीं, खाओ बेटा, फिर मैं दे दूंगी अभी और। अरे बम्बई वाली दीदी, इनका तो जतने लरिकवन का खवाई दिए वतने कम आए। आप अपना जौन है बनाओ, अब बनाए के अपना जौन है बाहर भेजवाई दियो सबका। अब जीजा भोरी बैठी हैं, अब बड़काऊ हैं, और अम्मा हैं, और बप्पा हैं जिज्जी के, और गुठला बच्ची, गुठला बच्ची तो मगर हिये है। और हमार पिंकीवा हुआँ है, और का कहत कलवा तो हिये है मगर। अतने जनी है, बहरा भेजवावे के परी दीदी। हाँ, कोई बात नहीं, आप लोग खाओ, और बना रही हूँ ना मैं, ये देखो चढ़ा रखी हूँ। दीदी सही बताई, पहली बार खाएन अपने जिंदगिया में, पहली बार या इडली डोसा। नाम तो सुनेन है सहरुआ मॉडल, मगर खाएन दीदी पहली बार। आ दीदी हमहू सीख लेबे तो इतना बनाए के सबका खवावा करबे। हाँ, क्यों नहीं, बिल्कुल खिलाना। मैंने सोचा आज अपना आइटम बम्बई का खिला देती हूँ आप लोग को। नहीं नहीं बेटवा, बढ़िया बना, बढ़िया, बढ़िया बना, जैसे साग भात। अरे अम्मा जी, साग भात अलग चीज हो गई, ये अलग चीज हो गई। हाँ, मगर हइये तो वह साग भात है। अब भाई चौरे के इडली बनाई है पिसवाई के, आ का कहत वही का सब्जी बनाई है खट्टी खट्टी, आ चटनी, तो साग भात हमने यहाँ कहा जाई, वही का इडली सांभर कौन ना कही। चलो कोई बात नहीं, जो भी आप लोग समझो, लेकिन अच्छा बना है कि नहीं अच्छा बना है खाने में? हाँ दीदी, अच्छा तो बना है। मोटका बताऊं, तुम्हारे जीजा को बहुत पसंद है, उनका फेवरेट है ये सांभर इडली। अच्छा अच्छा अच्छा। हमार थरिया छोड़ाई लिया, दे इसी नाम का खिसकाओ। का छोड़ाई लई? ऐसे चुप्पे रखे रहा, यही ठाई सब जने खा उठा उठाए। देखो लड़ाई न करो, सबके लिए दीन मौसी, ये हम सब जने खा लियो, बाटी बराए के। हाँ भाई, लड़ाई न करो बेटा, अभी और दे देंगे, आप लोग खाओ। अरे लाओ भाई, इडली सांभर बन गया हो तो बाहर भी भिजवा दो। जी, अभी भिजवा रही हूँ, यहाँ पे सब लोग खा रहे हैं, फिर अभी जो दूसरा बन रहा है उसको आप लोग को गरम गरम भिजवा रही हूँ। अच्छा ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, खाने दो। अरे गुटका कहाँ गई, नजर नहीं आ रही, उसको भी बुला लेते, वो भी खा लेती साथ में। हाँ, का जानी कहाँ चली गई गुटकी, बहुत त्यार से हमका नहीं देखानी। अरे दीदी गई है बनिया का दुकाने कहती, कहती रही जाए जा निरमा लावे, तो हम कहे निरमा का करिए, धरत है साबुन आबुन नहीं, छाँट लिया कपड़ा अपड़ा अपन छाँटे खोए, तो कहे नहीं हम निरमा से धोई थे, तो हम कहेन फिर ले आ जाए, निरमा तो नहीं ना घर में। अरे निरमा तो वही का बहाना है, घूमे का मिल जाए और का करे। बनैनी साग भात की तरह पतौती इडली सांभर। यही तना का तो हम घूरे में फेंकी गई। चलो अच्छा, सब लोग खा लो भाई, फिर बाहर भी दे देते हैं, सब लोग खा लें। यह झुमका जू का जंजाल है, झुमका टूटो न जाला। यह झुमका जू का जंजाल है, झुमका टूटो न जाला। हो, यह झुमका जू का जंजाल है, झुमका टूटो न जाला। यह झुमका पर तीन जनी राजी, यह झुमका पर तीन जनी राजी, देवर जेठ ननदोई हो, झुमका टूटो न जाला। देवर जेठ ननदोई हो, झुमका टूटो न जाला। हाँ, यह झुमका जू का जंजाल हो, झुमका टूटो न जाला। अरे यह झुमका पर तीन जनी राजी, यह झुमका पर तीन जनी राजी। झुमका पर तीन जनी राजी, यह झुमका पर तीन जनी राजी, जीजा जीजा के दोनों भाई हो, झुमका टूटो न जाला, यह झुमका जू का जंजाल हो, झुमका टूटो न जाला, यह झुमका जू का जंजाल हो, झुमका टूटो न जाला। ओ मोटका, बहुत गाना सुनाती हो। चलो अच्छा, अब खा भी लो। अरे दीदी, बिना गौनई गाए त ना हमारे मुँह मा कौर घुसत है, और ना हमसे एक्कौ काम होत है। दीदी हवो। हाँ बच्ची, या मोटकनी शुरुए से ही बीती है, जब से आई है बियाह करी के, गौनई ले गौनई ले गौनई, आ यही के पाछे पाछे दोनों देरनियो वही तनकी की बनी गई, छटकियो मंझिलियो। अरे तो दीदी काहे ना बनी जाई भाई, जब आगे आगे जेठानी जौनी बीती रही, वह तो गुण धन देवरानिन के आई पूरा। हाँ, वो तो सही बात है। अच्छा दीदी, तुम्हारी जेठानी वठानी देवरानी कहाँ रहती हैं? वहीं बम्बई में रहती हैं साथे? नहीं, वो लोग गाँव में रहती हैं। अच्छा अच्छा। दीदी, आप एक गाना सुना दियो आज, हम लोग तो रोजे सुनाई थे। दीदी, बम्बई वाला कौनो गाना सुना, जौन बम्बई में यहाँ गावा जात है। अरे नहीं मोटका, गाना सब एक ही होते हैं, चाहे वो गाना यहाँ गा दो, चाहे बम्बई में गा दो, अपने अपने देश के सब कोई सुनाता है बम्बई में। अच्छा दीदी हो, ये एक गौनई सुना दियो। तुम बचपन में यहाँ गौतू रहे हमारे साथे, अब सुने बरसन होइ गई हैं, ये कठई सुनाई दियो। अच्छा देखो, याद करती हूँ, बहुत दिन से गाना बजाना तो हुए नहीं वहाँ पे, याद करती हूँ। सुधे बैठी रहो, से खुसर मुसर खुसर मुसर लगाए है। वही में यहाँ गरवानी जाए, नीचे नहीं बैठी सकती कि नीचे बैठी जाए। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। अरे जहाँ मिलेगा गोरा वाला, वहीं करूँगी शादी। जहाँ मिलेगा गोरा वाला, वहीं करूँगी शादी। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। वो जहाँ मिलेगा दिल्ली वाला, नहीं करूँगी शादी। जहाँ मिलेगा दिल्ली वाला, नहीं करूँगी शादी। जहाँ मिले बम्बैया वाला, वहीं करूँगी शादी हो। जहाँ मिले बम्बैया वाला, वहीं करूँगी शादी। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। भाभी रेडियो मंगवा दो, मैं तो रेडियो पर राजी। हाँ बच्चा, गौनई वनई जनतू है? हाँ, थोड़ा बहुत तो जानती हूँ अम्मा जी, लेकिन ज्यादा नहीं जानती हूँ मोटका की तरह। ये दीदी बहुत अच्छी गौनई गाए, दीदी बहुत बढ़िया गौनई गाए। अरे ये गुटका कहाँ चली गई, इसको भी तो बुला लो। देखो बुलाई तो गुटकी का। हमका त काउ पूछतइ नहीं, हमका पूछतरे काउ नहीं। बस वही गुटका, वही बम्बई वाली दीदी, वही मोटका, यही सब देखाती। नंद का कौनो ख्याल नहीं। हाँ?